गजनवा सखी पड़ गयल गवनवा, बाबुल का छूटल अंगनवा हो राम, बाबुल का छूटल अंगनवा हे ननदो, बाबुल का छूटल अंगनवा हो राम। यार भैया, हमरे पास इतना रुपया होइ गया है कि पूरी यार मरिया इसे खचाखच भरी है। कौनो कर्जदार होते तो हम दे दे। अरे सेठ जी, राम राम। जय राम भैया, जय राम। अरे सेठ जी, कहाँ डन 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 है? बड़ा चिंतित दिखाता है, कहाँ जाता है? यार भैया, चिंतित का ही यार भैया, यार कौनो कर्जदार यार आवत नहीं है, ऐसे दिमाग थोड़ा झल्लियान रहत है यार भैया। अरे यार सेठ जी, तो का करी, मतलब कि हम ग्राहक लाई दी एक दो ठे, लेकिन हमका का कुछ हमहू के मिली? काहे ना मिली यार भैया, तो जौन कहबे तौन मिली तोहका। तो सेठ जी, फिर हमार भले बात क्लियर बात रहा हमार तोहार। हाँ। बाद में गोड़ पसरी वाली बात ना रहा। नाही हो, जौन कहबे तौन मानब हम। तो सेठ जी, हम तोहका हमार कर्जदार ग्राहक तो लायक गान देबे। अच्छा। लेकिन यह कि वही अपने सड़वनिया से हमार सेटिंग कराई दे बस। अरे यार सेठ जी, मार दे, जा, कोनो ग्राहक ग्राहक ना लगे। हुआ तो हम ग्राहक लावत है, हमका पेली दे, हम जा। अरे यार बच्चा, हियाँ आवा, हियाँ आवा, हियाँ। काहे नाराज होइके चला जाता है? जौन तू कहत है, वो हमार माल आ यार। तो तोका ऐसे बता देते, पहले धर के पेल दे कि हमार माल आटे, तो ठीक है, हमका फिर कोनो दूसरा चीज खाए पिए वाला चीज हमका कोनो खवाई दे। चला तोहका गुड़ खियाऊ, गुड़। गुड़? हाँ। तो ठीक है, गुड़े खवाई दे। हाँ, गुड़ खियाऊ तोहका, चला। यार बच्चे, वही चूर चूर गुड़ है यार हमरे पास, वही के यार तोहका खियाऊ। का यार सेठ जी, तू एकदम कंजूस कंजूस, का लगेन भैंस होइ गया है हमकी बुरचोदी के, हमका गुड़ खवाउबे? अरे यार, हम ना जाए तोहर कुछ काम हम कराउबे, तोहसे बड़ा कंजूस तो आज तक हम सेठे नहीं देखे। उनका ग्राहको ला के देता ही। अरे यार बच्चा, नाराज जिन हो, चला तोहका चौराहे पर से जौन खाबे तौन खियाऊ, बस। हमका वही बंगाली खिए कलाकंद छेना खवाउबे भाई, तो भाई तोहका ग्राहक हम लेके आऊ। अच्छा, जौन गोल गोल रसगुल्ला है। हाँ। अच्छा, अब वही समझ गए, समझ गए। चला ठीक है बच्चा, वही खियाऊ। और सेठ जी, आप अपने मकान जाए, हाँ। हम तई खेते जाते, होई के आवत ही तो हम ग्राहक लेके तोहरे लगे आवत। ठीक है, हम चलत ही अपने मकान, हाँ। राम राम सेठ जी, राम राम। ठीक है, फिर मिला। हाँ, हाँ, सेठ जी। ठीक है। यार सेठ जी से तो कही दे, चली देखी कौनो ग्राहक दिखाए तो उनसे ले, हमरो लहान लहाए। Oh no! अरे मनोज भैया, राम राम। राम राम, राम राम। अरे यार मनोज, जौन तू पैसवा कहत रहा है, हाँ। पैसवा के जुगाड़ होई गा है, एक जगह चला तोहका देवाई दी, हमरे गारंटी देता है, लेकिन भैया हो पैसवा जल्दी दई दे है। अरे यार, कहाँ देता है, चला देवाई दे यार, मोर भैया यार। चला गिरधारी सेठ के लगे होई, पैसवा तोहका देवाई देता है। चला, चला, लेकिन यही समय पे दई दे है उनका। चला। ठीक। कर्जदार ये बतलाना, तुम लौट के जल्दी आना, मेरा पैसा लेके जाना, मगर याद रखना नहीं खैर नहीं है, याद रखना नहीं खैर नहीं है। अरे सेठ जी, राम राम। राम राम, राम राम भैया, का सो, कैसे भा आवागमन? आवा बैठा। चला बैठा, बैठा, बैठा सेठ जी। ननकवा रहे, सुनत बे, चुरकवा गुड़ लेके आओ, जौन कुचुरी में धरा बाटे, लिया इनका पानी पिए के दे सबका, आओ जल्दी। अरे यार दादा, अपन पड़ौना भैंस बियान बा। क्यों रे? पूरा जौन धान चुरकवा में खवाई दीना। पड़ौना भैंस बियान यहाँ बे? नहीं, भैंसिया। उहै तो हम सोचत ही कि पड़ौना कैसे भैंस बियाई बे? हियाँ ससुर हमार गाहक आए हैं तो आके हियाँ पड़िया भैंसिया करता, भाग यहाँ से, निकल यहाँ से, भाग। अरे नहीं तो। क्यों रे? अरे यार सेठ जी, वह चुरकवा गुड़ हो, कुचरी वाला हमका कहत, हमारे पिला कहा का? चल यार, यहाँ कुचरी वाला अरे यार बच्चा, पहले सुना, जौन तोसे कहे यही कि चला चौराहो पे जौन खाबे तौन खियाऊ, तोहका मिली ना, तू काहे चिंता करता है यार? अच्छा ठीक है, ठीक है सेठ जी, हाँ, चला चल बैठा। अरे यार, तू काहे मारा बड़ा ना, गुड़ा तो खाई ले कम से कम। अच्छा जा, चलो ठीक है। सेठ जी, सब कुछ छोड़ा, मुद्दे पे आवा। हाँ। इन्हें के पैसवा चाही। तो कितना पैसा चाही बच्चा? इनका सेठ जी 40,000 रुपया चाही। 40,000? चला ठीक है, मिल जाई 40,000, लेकिन एक शर्त यह है, 40,000 अगर ये हमका साल भरे के अंदर दे दी हैं तो 60,000 ले, नहीं 40,000 के सीधा 1 लाख रुपया हम लेब। साल भर के से पार हुई तो 1 लाख रुपया। हाँ, साल भर अगर क्रॉस होइ जाई तो 1 लाख रुपया लागी 40,000 रुपया का। समझत हो? हाँ, हाँ, ठीक है हो। ठीक है? हाँ, ठीक है। तो ठीक है सेठ जी, इनका पैसवा दे दे, अपन दिन तारीख जौन है, अपन लिख उख ले नाम पता। हाँ, तो ये अपन नाम ओम बतावे, हम नाम ओम लिख के दिन तारीख लिख लेते ही, और हमका वही समय पे हमका पैसा लौटा देइहैं। अरे, तू लिखता नहीं ना यार, लिखा नाम। हाँ, रुका। अरे, लिखा। हाँ, बतावा नाम ओम अपन। नाम बतावा अपन। नाम? रामदीन। रामदीन? आओ। सही नाम बतावा। रामदीन यार, इनका बताते नहीं। हाँ, हाँ, रामदीन नाम है। हम तोहिन का पकड़ब अगर उल्टा सीधा कुछ होई तो। हाँ, हाँ, सेठ जी, हमार जिम्मेदारी है ना। इनके नाम रामदीन है। हाँ। हाँ, हाँ। चला ठीक है, रामदीन। सन ऑफ? बाप के नाम? हाँ। तोहार मेहमान। हमार मेहमान सरऊ का बात है? का बा हमार मेहमान, सारे तोहरी तरह फटीचर है का? अरे यार, तू चमकत का है? उनके नौने, हमरे पापा के नौने है तोहार मेहमान। सब कहा तोहार मेहमान। कहो। हाँ, हाँ, सही है सेठ जी। यही नाम है? हाँ, हाँ। चला, अच्छा। यार, एक रापड़ मार दिहन का समझावा। ले चला, अच्छा, ठीक है। पैसा ले कहा चुप रहा। कोई तो निकल गया पैसवा, काम बात होकर जानते हैं। चला ठीक है, लिख ली ना पूरा एड्रेस। गांव का नाम का है? गांव का नाम लालटेनगंज। लाल, सरऊ लालटेनगंज, ई कौन नाम है? अरे यार, इधर पहले पढ़ा का बताते नहीं, वही नाम है। अरे यार, सेठ, तू ग्राहक गड़बड़वाए दी, बस सब यही तरह बा, पूरा ग्राहक अंड के बंड कई दे। अरे यार, तू सही नाम पता ना बताइए तो कहाँ हेरब इनका? हमारे तू कतौ चला गया और तू हूँ कह गया तो हम केका है पकड़ब? यही वजह से हमका पूरा सही स्थान, नाम, गांव, हमका पूरा सही चाहिए। ए बात दे थोड़ा ध्यान हम जाई। अरे सेठ जी, समझा हमार बतिया। हमको जानते हैं आप, हाँ। हमार घर जानता है, हाँ। हमार नाम जानता है, चला ठीक है। हमारे अम्मा बाबू जानता है, हाँ। तो ये रिश्तेदार आदमी है, ठीक। तो हम इनका ले चलब ना, इनके घर दुआर तो हम जानते ही कहाँ बाटे। अच्छा। कोई नहीं चाहिए। चला हम तो ठीक है। ले चलब इनकी। गांव का नाम लालटेनगंज। हाँ, लालटेनगंज लिखा। चला, गांव का नाम लालटेनगंज, जिला प्रतापगढ़। हाँ, जिला प्रतापगढ़। जिला प्रतापगढ़, तहसील? तहसील? हाँ। तहसील तो यार याद नहीं आवती, तहसील अपने हिसाब से। तहसील कुंडा है। कुंडा? हाँ। कुंडा प्रतापगढ़। ठीक है, तो 40,000? 40,000 से। चला ठीक है, ल्या 40,000 रुपया। 40,000 रुपया ल्या, समय से लौटा दिहा। Oh no! 40। ले, 40। ये ले, 40,000 होइ गए पूरा। ठीक है सेठ जी, चला हो, अब अपन जौन समझा, जौन काम में लागी लगाया, हम हाँ, चला। इसमें ले। हाँ। सेठ जी। हाँ, हाँ। हमरे कमीशनवा का बा? कमीशनवा तोहका मिल जाई यार, काहे तू चिंता करता है कमीशनवा का? एक चीज और है, ओका कुल 1040 रुपया देहे बाटे, ओहमा से आधा हमका चाहिए, आधा तोहका। अच्छा, चला ठीक है। नहीं तो बताई देब। नहीं, नहीं, तोहका मिली। हाँ, तो ठीक है, बस राम जुहारी करा, फिर हाँ। दूसरा ग्राहक लेके तोहरे लगे हम हाँ। फिर आओ, देख फट्टा है। ऐसे ग्राहक ली आवा, तोहका हम हजार हज कइ देब यार रुपया से। बस, बस सेठ, तोहरे साथे हाथ मिलाए ले, बस हमारे ऊपर छत्र छाया तोहार है, हम तोहरे नहीं बस, बस, इतना घर में रहे लागल। हाँ, ऐसे मुर्गा तू लिया लिया है, हमरे लगे पटका करा। ठीक, ठीक सेठ। हाँ, ठीक है, चला भैया, जय राम। राम राम सेठ। राम राम, राम राम। अरे रुका यार, रुका, रुका। अरे यार, हम कहा थी, हमका कुछ गड़बड़ी दिखा दिया यार, हमका लागत कम पैसवा दे दी का? नाही यार, कहाँ गड़बड़ बा, हम तो रहे खुदे देखे, सही देहे बाटे कि 40,000 हमरे सामने देहे से। ठीक है जी। हाँ, ठीक है, जौन तोहका काम हो जा, अपन काम वाम करा, और ओकरे बाद साल भर में उनका लौटा दे, पहले पहले साल भर दे दे, नहीं तो ब्याज ज्यादा लग जाए। चला ठीक है। ठीक। चला ठीक है। सबसे नीक बात सहिया किसानी, खुशी बाटे रउआ घरवे में बानी, हमारो कमैला के, ए जी बहरा। कस हो जौन है, तू यहाँ खाद छीटत है यार, जौन है, जौन पैसवा देवाए हो, हम करी का? इतना ढेर पैसा देवाई दिया होगा, हम कहाँ लेके घूमी, कौने काम धंधा में लगाई? का करी बे, हम तोका कहे पैसा देवाए दे, देवाए दे, देवाए दीने, जौन अपन काम करे खो जाओ, का करा, धंधा पानी में लगावा, जौन धंधा खोलत हो। अब हम का बताई, का करबा पैसवा का? अरे यार, देवाई तो दिया हमहू यार, लई तो लीना। अब लेकिन यार, समझ में नहीं आवत है, पैसवा का करी हम यार। अब तुहू यार बतावत नहीं, ला ठीक है, जात ही। का बताई? ए बे, सुन, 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 हिया, हिया। अरे सुन पहले। बतावा। रुका रहो 2 मिनट, डाँड़े बैठ जा, ये खाद छीट ले, फिर बतावत है तो का करे का है, पैसा कहाँ लगावे के बा, का करे का है। बैठा, चला डाँड़े, 2 मिनट में आ गया छीट के। अभी मजा आएगा ना भिड़ू। चली ओका बताई का, कौन चीज बताई कि का करे का है। आय कि हो घेरे बा, काम नहीं करे देत बाटे। ओकरे चक्कर के ससुर मारत है, काटा साटा चीर फाड़ देत है, गड़िया है तार बांधा। चली देखी का कहा था। बतावा यार, का बात है? तू जानता है, पेड़ी चढ़ावत है, खाद छीटत रहे, बुलाए ले है। अरे यार, उतनी टेम तो हमहू बौखलियाए गए रहे, पैसा वैसा हमका जरूरत रही नहीं, तो सही बताई। और तोसे कहे देवाई द्या, और तू देवाई दिया जाए के। अब इतना ढेर पैसा हम बतावा करी तो करी का करी, हमार दिमाग ही नहीं काम करता है। अरे यार, तो वैसने पैसवा ले ले हा? आओ यार, ऐसने झटका झटका महा महा तू मिला, हम कहे चल देवा, लई ली ना, अब ओका का करी हम? कौन एका धंधा कराई, का करी, का एका धंधा उंधा करवाई, चली कहीं चल मुजरा उजरा देखा जाए, कुछ कहा का? पार्टी उर्टी। नाही, नाही, सोचत ही कि का तोका बताई, बताई का करा जाए? हाँ, बतावा। आवा चली जाए, हाँ। लइके पैसवा, हाँ। अब बढ़िया मुजरा उजरा देखा जाए, बढ़िया पार्टी कीन जाए, मुर्गा बकरा बढ़िया वीआईपी पार्टी कीन जाए, देखा जाए ही है फिर जब सेठवा मांगे आई तो। अरे यार, ई बतावा, हम ओका तो कई लेब जौन तू कहत हा, हाँ। लेकिन जो सेठवा मांगे आई तो ओका का करबे? अरे आई का ससुर बुढ़ाई का है, कई दिन को है चापे हम ओका सारे के मार फाइटे फाइट भाग जाई ससुर, कब केकरे सामने देहेस कौन पैसा कह दे, नहीं पंचायत बटोरे बतावे केकरे सामने पैसा देहेस उ। सही? हाँ, और का। चला बुढ़चोदी मिला है पैसा, उड़ई जेमी पहले खाई, शरीर उरीर बुढ़ची तय करा, देखा त हम मेहनत करत करत अकड़ गया है, करिया सरिया दोना हुई गया। तो ल्या, तू यही बात कहा था, अगर हमरे साथे या साथ देबे, चला ठीक है, कोनो बात नहीं ना, यही बात पे जौन है, तो का हम बताई एक चीज? हाँ। बताई? बतावा। वह हम रम लइके आए दुई बोतल। सही? आओ। अरे बस लइके आया है तो बस चला फिर महफिल में चली जाए, पहले महफिल का आनंद लीन जाए, हाँ। ओकरे बाद फिर हुआँ आवा जाए, फिर शाम की बढ़िया बकायदे मनाए। चला फिर। खावा पीवा जाए। चला। फिर देखा चाहिए कि धय काठ ले ले, पिस्टलो खरीद ले, पेला बुड़ जे गिरधारी सेठो। चला फिर आवा। चला। कस बे, ई का आया गठरी बांध के पुटकी लेके आया हस्त है? अरे यार, तू समझते नहीं करते कोनो बात, हिम तो वह भाई लुकवा के लाए नहीं, सब देखते तो वहीं पी जाते कोनो रास्ता में लेके। अच्छा, अच्छा, हिम बा का? हाँ। निकाल, निकाल, निकाल। निकाल कि हम ही निकालब सब। हम ही निकाली। अउ का? जी यार, तो पेवर ओल्ड मंक के लाए है एकदम ब्रांड। हाँ। चला गाड़ी से खड़ी रहाई दे। हाँ। और चली जाए, होई के आवा जाए। चला। चला। वाह। वाह, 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 वाह। क्या बढ़िया डांस है रे यार, मजा आ गया था एकदम। अरे सेठ के पैसा के तू एकदम समझा के दे रहा, जनात है जन्नत में आ गया एकदम। वाह भाई वाह, बहुत बढ़िया डांस, क्या बात है। मजा आवत है कि ना? आओ यार। चपुआ? आओ। अरे तो सेठ के पैसा आया, चापत बताई। ये रात बताई, उनका पहले मर गई, सेठ मांगे हैं ये तो। वाह, वाह, क्या डांस है। चला इतना बची है और खत्म हो गया है का भाई, जब मुर्गा उर्गा बनी तब खावा जाई। और देखा देखा डांस, वीआईपी डांस भवा है। और अब आवा चली जाए, चला पैसा वैसा दे दीन जाए। अरे बाप रे। हाँ ने बोतल पकड़ तो बख्शीश दे दे, ओकर बाद तो चली। पैसा सेठ के है। चल, सब जाए दे, मार पैसा तो रेल है। चला। कहा था ही? हाँ? अब वो चला तू अपने घरे, हाँ। और हम अपने घरे। हाँ। और शाम की मिला जाए तो बोकरा के पार्टी उर्टी होई, तुझे घरे होइले, हाँ। हमहू होइली। ठीक है। ठीक है? जा। गौवा के पिछवरवा, गौवा के पिछवरवा, गौवा के पिछवरवा, चांद जब निकरे, धीरे धीरे गा नदिया किनार चली अइहा। गौवा के पिछवरवा, गौवा के पिछवरवा, गौवा के पिछवरवा, चांद जब निकले, चुपके से नदिया किनार चली अइहा। ए लौंडे, हियाँ आओ, हियाँ आओ, हियाँ आओ। कस यार दादा, अबे तक भैया बेटवा बच्चा कहत रहा, कहत हा कस बे लौंडे, हियाँ आओ बे हियाँ। कस बे लौंडे? हाँ दादा, बोला। ते पैसा देवाई देहे, आज तक उ पैसा मिला नाही। अरे यार, पैसवा उ तोहका देबे करी, तोहार बिजनेस बढ़ते ही बाटे, काहे तू परेशान है? एक के दुई मिली। अरे, एक के दुई मिली तो कब मिली यार? तू तो कहे रहा कि जल्दी दे देबे, आज तक अबे मुँह ही नहीं देखावे आया। तू ना जेका देवाया ऊ। अरे यार दादा, तू पैसा मांगे में इतना पगला गया, सनक गया, उल्टा कुर्ता उर्ता पहने है, इज्जत उज्जत वो कुछ ख्याल ही नहीं ना। अरे यार, जा, जा, मरावत कुर्ता धोती, जौन हम कहत है, हमरे बात का गौर करा तू। अरे तो तोहार पैसा जितना दिन जाई लंबा, उतने ज्यादा तोहार तो बनी, पैसवा बढ़ी। नहीं, हमका पैसा चाही बस। तो ठीक है, तोहका पैसा तीसरे दिन देवाई देबे। आज के तीसरे दिन तोहका पैसा लागे, तोहका पूरा देवाई देब। इतनी में चापा बोर पैसा कमात बा, चापा बोर। अच्छा, ठीक है, चाहे जितना वो कमाए, ऐसे नहीं मतलब, हमका पैसा चाही। तब ये बताओ, कहाँ से वो इतना पैसवा कमात बाटे, वो का करत बाटे? अतई कहाँ से लियाए कि दारू और उ चापत ह? अरे यार दादा, जौन चहचक बड़ा धंधा खोल दे बाटे कि दुनिया वही में से पगलान मस्त रहा है। अरे जौन ठेका लंबा चौड़ा खोल दे बाटे, मार हर हर ब्रांड के दारू। आ देखा त दई दे बा हमरे खातिर, कहत है कि खूब ऐश करा पिया, एकदम चापा बोर, मार पैसा, मार भीड़ लगी बाटे, पूरा मौजा पगलान बा वही के पीछे। कौन धंधा या बे उ कैले है बाटे? अरे उ दारू के ठेका खोले बा, बड़ा के लंबा तबे तो चौड़ा। तू पीते यहाँ देखत ही बोतल के बोतल। अरे यार। परत है, इंजन है, हिलत है ऐसे। अरे यार दादा, तोहक पिए खोद केला तोहक देवाई। आज उद्घाटन है, चापा बोर फ्री बट दिया। अरे हम भगत मनई यही, हम चारों टाइम पूजा पाठ करी था, तो बतावत है कि तू चल के पेला, हमका ई सब कुछ न चाहिए, हमका सिर्फ पैसा चाहिए। अरे यार सेठ जी, चमकत काहे यार, पैसा की चोरी कही, तोहका तो हर 80 है तो 100 मिली, और 20 है 30 मिली, हाँ। तोहका 10-20 बढ़ा के मिली, काहे इतना परेशान है, काहे अकड़त है? हमका ई सब कुछ न चाहिए, हमका सिर्फ पैसा चाहिए तो पैसा चाहिए बस। अरे ठीक है, एक दुई खोखा बेच दे, पेटी बेचवाई दे, उसे तोहार पैसा तुरंते पटक दे, पैसा तो हमरे सब पास था ही नहीं ना। चला ठीक है। ठीक है, तोहार पैसा मिल जाए। ठीक है। अब हमसे ऊंची जबान बात जिन करा, नहीं तो ठीक होई ना। चला ठीक है। कस यार, तोहरन किया जात रहे, तुम्हें मिल गया, अच्छा भवा, सेठवा मिला रहा नहीं, और कहत रहन कि हमार पैसा दे दहा, और 3 दिन को ओसे वादा ले रहे, हफ्तन बीत गया है, और कहत रहन कि चब्बो को अब दे दे पैसा, नहीं तो दोनों जने गिरधारी सेठ के पैसा पचई ना पउब्या। अरे यार, तोरो दिमाग पगलान है का? आवा चली जाए, पार्टी उर्टी करी जाए, मुर्गा ले जा रहे हो, चली जाए, पार्टी उर्टी करी जाए, उन बढ़िया उनका चापा दे दू जने मिल के। और नहीं तो हमारे अकेला भरे खाई ना। अरे यार, लेकिन ओकर बेटौनो तो हट्टा कट्टा एकदम बिल्डर है। अरे, जहाँ इनका चापे एक फैर ना, दोबारा उनके बेटो गायब जी दिखावे न करिए। हाँ, सही कहा था, सेठ बनिए कितना बड़ा जीव साहूकार के। हाँ। हाँ, आज एक दिन चापे के बाद फिर चलो। हाँ, और चलित बताई। पूरी खरीदारी हो गया है, मसाला, मीट, सब कुछ ले ले है, वही बोतल ले लीन जाए की बस। गिन गिन दिन गईले आई हो राजा भइले सपनवा, गिन गिन दिन गईले। ए लौंडे, आज दुनो जने भेटाई गया, हियाँ आवा, हियाँ आवा, पहिले हियाँ आवा। 3 दिन कहि के बे, आज 7 दिन होइ गवा, अब पैसा दई नहीं पाए। गिरधारी सेठ के पैसा हजम ना कइ पउबे दुनो जने, तोहका बताई देत ही। दे यार, टटात काहे है? कौन तोहर पैसा, कब पैसा लिहे हैं, बता, बता है। अरे राम हो, ये तो कहत है कौन पैसवा, हमार पैसवा जाए चाहत है, कबे तहिन पैसा देवाए, बताओ, ये तो कहत है कौन पैसा। अरे यार सेठ जी, हम कहाँ कौन पैसा देवाए हुआ रहे, तोहका बतावत है पैसा देवाए, हम क्यों कहे पैसा देवाए हुआ है? हम यहाँ अपने जीव बवाल लेब का, हम पैसा काहे क्यों देवाई, काहे करी, केकरे सामने तो पैसा देहे रहे, बतावा। कब एक हफ्ता पहिले मिला रहे, कहे कि बहुत बड़ा बिजनेसमैन होइ गया है, दारू का ठेका है ओकरे पास। अब कहत हस कि कुछ कौन पैसा, हमार मूले धन वापस कइ दे, ब्याज हमका ना चाही। अबे कौन दारू के ठेका, कौन दारू ठेका का है हो? उहे तोहार जो पैसवा दिए रहे, चाप चाप के, चाप चाप के सब पूरे पैसवा के दारू पी गए। अब कौन दारू के ठेका खुला बा? सुन बे सुन, एक हफ्ता के त मोहलत देहे रहे, हमका एक हफ्ता के अंदर पैसा चाही, नहीं तोहका दुनो जने के पेलब। अब बहिने पेलब, यही लगारे पेलब। अरे यार, ई सेठवा पूरा बना बनावा मूड मारे से एकदम खराब, सब नाश कर दे। अबे कल के हमार चढ़ी उतरी नहीं ना भाई। मार सारे के, सारे सेठ के भाई, सारे के का। मारे, मारे के बड़का पैसा को मार। अरे यार, तू तो मर गया। अरे यार, मर गया का? ए, देख, देख, सांस चलती नहीं। और ये सारे का निकल चला, नहीं तो जान पे है, पुलिस पकड़। भाग, चल। चल, भाग। क्यों रे?